चीनी डारा करा थोड़ी का और मीठ बनाओ चाहिए, आज पी लिया जवन बनी बा। हाँ, बढ़िया मीठ चाह चाही बिहान से हमें। अच्छा दुलहिनिया, ई बनवरिया कहूँ गवा का? आज देखाई नहीं परा सबेरहिन से। अरे मौसी, चुलबुला के बप्पा गा है दूध लावे वो नहीं यादव खिया से। अब होलिया आवे वाली बा तो वही ताई, का कहथिन, खोवा वो बनावे के बा ना, तो यही मारा गा है एकदम भिनो खाए। वो नहीं यादव भैया खिया से दो चार बाल्टी अब दूध वाला आई है तो एक दो दिन पहले खोवा बनाए रखे रहा तब तो गोझिया ओझिया बने। अच्छा, अच्छा, दूध लावे गवा है। अरे भैया, तब तो मजा आई जाए। आवे दिया अब्बे दो चार लोटा दूधवा पियब। हाँ, जब तक फ्री फंड का मिलत बा, खाए के खाओ, खा मजे से गांठब। वहाँ आई गई चुलबुला के बप्पा, आई गई। हाँ, ले रे चुलबुला के माई, दूध के जुगाड़ होई गवा। फटाफट एका गरमाई के और खोआ बना के तैयार करू। हाँ, अब की होली के पेवर खोआ गोझिया बने परे घरे। तनिकन सूजी फूजी ना मिलावा जाए। हाँ, हाँ, ठीक बा चुलबुला के बप्पा। बढ़िया किहा जवन दुई बाल्टी ले आए दुधवा। हाँ, दुई बाल्टी रहे बढ़िया आराम से होई जाए पूरे घरे भरे का ताई। अरे, ई खाली दुइये बाल्टी दूध नाई ना रे, ई चार बाल्टी दूध के बराबर बा। ए, हम अक्का पानी थोड़ा मिलावे दे है, हम सारे यदौआ का। यही मारा एकदम भिनौखा होई गए हम कहन कि चली अपनी आँखी देख के गरुआब दूध, मन सारे पानी वानी ना मिलावे दियो। नहीं तो बाद में सार तो आधा पानी छोड़ दिया था, आधा दूध रहा था हमार। अच्छा, तो यह दूधवा लावे गा रहा बनवारी बेटा भिनौखा वैसे तू? हाँ मौसी, अब होली आवे वाली बा, तो तैयारी तो पहिले से करहिन का परे। ले रे चुलबुला के माई, ले जाओ, यही लागे गरमाई खोआ तैयार कर। हाँ, नहीं तो बाद में दूध दूध बेकार हो जाए तो फाट फूट जाए, कुछ ना बन पाए। अरे बनवारी बेटवा, खोआ तो बाद में बनवाया, पहिले लावा एक आध लोटा दिया, हम पी दूधवा देखी तो। अरे मौसी, दूध दूध पी के का करबो तू? चहिया पिया, चहिया ना दे रही चुलबुला के माई। चाय पकौड़ी देहे तो है चुलबुला के बप्पा, देखत ना आवा रखे हैं मौसी, अबहीं पीन तो चहिया। अरे ई कौनो चाह या? ऐसे चाह बनावा जात है? ई मोटकी इतनी बड़ी होई गई, अबहीं तक इनका चाह नाई बनावा आवत है। अक्का मीठ सीठ आई नाई रही चहिया। हाँ, एक लोटा दूधवा दे हमें पी बताई। हाँ, चाह फा, अक्का कत्था लायक रही नाई। मौसी, दूधवा खोआ बनावा ताई लाए है, अब होलिया आवे के बा, तो गोझिया वोझिया बनावे के रहे, नहीं तो कैसे बिना खोआ गोझियावा बने? अरे, अबहीं होली आवे में दुई चार दिन बा, फिर से जाई बिहान ले आ दूधवा और। ए मौसी, अब होली आवे वाली बा, दूध वूध मिले ना कहूँ। हाँ। कैसे ना मिले रे? का भैंसिया दूधवा दिए बंद कइ दई है होली देखी के? अरे नहीं, हमार मतलब बा, होली के बहुत भीड़ होइ जात ना, तो यादव दूध वूध सब बहिरे भेज दिया थे, उन्हों का अपने घरे में खोआ बनावे के रहत, तो केहू के देते नहीं। ई कुल हम नाई जानित, दूधवा तो हमें पिए के देबी कि नाई, बताओ पहिले। ना दिए तो हाथ बता, हम चली जात है सुखवा घरे अपने। हाँ? बस तो बड़ा कहत रहा कि चला मौसी, तहार सेवा पाती करब बढ़िया से। अब इहे सेवा पाती करता है तू? अरे मौसी, कहाँ सुखा टुखा घरे जाबू तू? चल लिया, लिया पी लिया जितना दूधवा पिए को, हाँ। दूसर ले आओ बिहान, हम खोआ बनावत है। हाँ, ला, ला, यही लोटा में एक लोटा लाओ दूधवा। ई बुढ़िया तो एकदम अति मचाई देहे बा। जब से आई बा कुली एकदम हमार घर बर्बाद होई जात बा। केतनी रुपया लाग गए एकरे खवाई पवाई में। हमें तो लागत बा जब तक ई बुढ़िया मरे, ओसे पहिले हमारे सब कंगाल होई के मरी जाब। ई जायदाद के चक्कर हमें कुछ समझ में ना आवत बा भैया। अरे चुलबुला के माई, एक लोटा दूधवा निकाल के दे दे मौसी, पी लिए। हाँ मौसी, तू चिंता ना करा, जब तक बनवारी पाड़े हैं, तहारे सेवा पाती एकदम बम्पर करब हम। हाँ, एक लोटा भर के दे दे, दे दे मौसी, पिए, मोटाए, तगड़ बॉडी बने, हाँ, बुढ़ौती के बाद का करहिन का बा। हाँ, लिया मौसी, लिया, पी लिया दूधवा। हाँ, ला, ला। आह, अरे बड़ा मीठ दूधवा बा रे बनवरिया। कौने भैंस के दूध है, ई लाए है? मौसी, मुर्रा भैंस के दूध है। एमा पानी थोड़ा मिलावे दे है, वैसे एकदम प्योर दूध लाए आए है। अरे मजा आएगा पी के रे। ला एक लोटा और लाओ तो। हाँ, एक लोटा और? हाँ, हाँ, ला, ला रे दुल्हनिया, एक लोटा और ला तो। बड़ा नीक बा दूधवा। ऐसे दूध पिए के मिले, दू चार चार लोटा रोजे, तब तो देह बनी जाए एकदम। ला रे दुल्हनिया, ला एक लोटा और ला। ए मौसी, अब रहाई दे, एक लोटा पिए कहो, पी लिहो, अब फिर से पिए जाती है, खौआ बनावे ताई तो रहाई दिया। अरे मौसी, ज्यादा दूध ना पिए, नहीं तो पेट वेट खराब हो जाए तो वहाँ बड़ी दिक्कत ही होए। पियत नाई, सेहत खराब होए। मोटका, हमार लीवर इतना कमजोर नाई ना कि दूध पिए से पेट खराब हो जाए। ले एक लोटा दूधवा। ला जल्दी दूधवा, दिए हुए तो दिए, नहीं तो बतावा, चली जाई हम अपने सुखवा अच्छा। दे रे चुलबुला माई, एक लोटा और दे दे। अरे बुढ़िया का ढीढ़ा केतना बड़ा बा, एकदम ही बा, एक नंबर के, माने के परे। अब पूरा फुला फुला भर के लाई मटका। हाँ, नहीं तो ऐसे ले आवा आधटी है। लावत है मौसी, लावत है, पूरे भर के लावत है। हाँ, लिया मौसी, लिया, पिया। ला, ला, ला। अरे वाह, का दूध, वाह, मीठ मीठ, बड़ा नीक लागत बा। कैसे बानी, कैसे बानी, कैसे बानी हो काका, कैसे बानी? कि खोआ बिना गोझिया कैसे बानी? खोआ बिना गोझिया कैसे बानी? अरे सारे सुखारुआ ना, चल तोरे मौसी लगा चली, अब कुछ जुगाड़ बतइहैं वही। अरे के यार, रोत गावत आवत बा पोई पोई? मौसी, हम आइन वही सुखे। अरे सुखे बेटवा, का भवा रे, का रोत है, काहे तई? अरे मौसी, अब होली आवे वाली बा, एक्को रुपया पैसा हइये नाई ना कि जाई दूध खरीदी लाई, खोआ खरीदी लाई, गोझिया वोझिया बानी जाए हमरे घरे। लागत बा वैसे भनफोड़े रहे अबकी हमरे होली। आहो बूढ़ा, वैसे हमरो हाल बा, गरीब दुखिया मनई के होली नहीं होला हुआ थे। अरे बुढ़ऊ, तू गरीब है, तोरी ऐसी तैसी, सारे बैंक में रुपया ठूस ठूस रखे है बटोर के, कहता गरीब है। आते बनवारी बेटवा, कहाँ बैंक में पैसा रखे है, तू जस बात करता है। अरे सारे, हम तुहका नीक के जानित बुढ़ऊ, रोजे सारे हर महीना पेंशन आवत है, मोदी पैसा भेजे तो खतौनी वाला पैसा आवत अलगे, और कहता सारे पैसा ही नहीं ना खाता में। अरे रुपया से जी के करबा का सारे बुढ़ऊ, कुल सारे मरी जाबा तो वैसे रखा रह जाए, कंठो लायक न रहे, कौनो अर्थे ना आए तोहार रुपया। अरे भैया, रुपया नाई ना हो हमरे खाता वाता मा, सब खाली होइ गया बा खाता। मौसी, अब तोहन कुछ जुगाड़ करवावा, रुपया पैसा देवाई दिए बनवारी भैया से, जाई दूध उध ले आई, खोआ गोझिया बनवाई ली हमहू अपने घरा होली एक ताई। अरे सुखे बेटा, पैसा वैसा का करबा? चल, एक काम करे यार, बनवारी बेटवा दूध लाई बा। ए बनवारी बेटा, जा ना, ये दूधवा दे दे सुखवा बेटवा का, छेदी काका का, ले जा इनके सब खोआ आज बनाई लिए। अब बाकी बिहान जा फिर से यादव खेत ले आया अपनी ताई दूधवा। हाँ, तो यह बनवारी बेटा दूधवा तो लाया है। ला भैया, दे दिया हमरे सबका, आज बिहान तू ले आ अपन फिर से अपनी ताई बनावे के ताई। हाँ, दे दे बनवारी बेटा, दे दे। सुखवा दे दे, छेदी काका का एक बाल्टी, बिहान ते अपनी ताई दूसर ले आइस। ए जाती मौसी, दूधवा हम अपनी ताई लाए है कि हुआँ बटनी बाँटे के ताई लाए है? अरे बुढ़ऊ, तोहरे घरे पैसा नाई ना दूध खरीदे के ताई, आया है भीख मांगे हमरे घर। अरे नाई ना हो दुलहिन, तब्बे तो आया ही, अब हुआ थोरो आई था हम ऐसे फालतू मा। अरे बुढ़ऊ, दूध ना अब्बे तोहरे सबका खीर दियब। अब भाग गए हमरे मुहारे पर से, ना सारे ही अब्बे पकड़ के टेंगरी तोहरे सबका चीर दियब। हाँ? अरे भिखमंगे, भाग जाए हमरे घरे से। दान बाँटे ना बैठा है हम, बाबा जी के भंडारा ना खुला बा हियाँ बनवारी पांड़े घरे। अरे बनवरिया, तो हमार बात न मनबी? हमरे कहे से दुई ठी गरीब दुखिया मनई के एक बाल्टी दूध ना जाई सकते, हैं? हमका तो अपन मौसी मानत हस कि नाहीं, हैं? तो ऐसे से आपाती करबी, हमार तो आर्डर न मनबी। अरे मौसी, उ बात ही नाहीं ना, यहाँ सारे गरीब दुखिया ना आया है। ये बड़ा कलाकार मनई है सारे इन्हन, इन्हन के चक्कर में वहीं कहाँ परी है तू? अच्छा, तो हमका अब चक्कर सिखावा, हैं? रहत है या का तू, रहा यहीं, हम जात है अपने सुखवा घरे रहब। अरे मौसी, कहाँ सुखवा घरे जाती है? अच्छा, अच्छा ठीक बा, दइ दिया था इन्हन का दूधवा हम, एक एक बाल्टी। चल, आप तो है कहा कहि दिया था बस। हाँ, दइ दे, एक एक बाल्टी दूधवा दइ दे बेचारन का, इन्हन भला होइ जाए। हाँ, लाओ, बनवारी बेटा, लावा, एक बाल्टी हमें दिया। लाओ, भाई, लावा, लावा।